का शुभम बहादुर? हाँ काका। कहा थे तुम्हें पट्टीदार के जोन कलिया बरतिया आई रही ही। हाँ, हाँ। सुना मा आवा के रतिया मार हुई गए है। हाँ काका, हमहू सुनिन कि झगड़ा होइ गए है भाई बराती मा। हाँ। लेकिन हम तो गा नहीं रहेन भाई, हमार नेवता रहन नहीं उनके खियाँ। यार, कुछ पता लाग नहीं? हाँ? कुछ पता लाग नहीं झगड़वा का यार? पता का लागे काका? हाँ। पट्टीदार के हमरे जानता है, हाँ। रुपया गर्मी है, रुपया गर्मी है उनके। अच्छा। भाई, उनके सरकारी नौकरी है। हाँ, हाँ। अब बारात मंगाए रहे वीवीआईपी भाई। हाँ, हाँ, वो तो देखे भैया। और अब की जानता है, तनिक हमार उनके जमीनी के झगड़ा रही, हाँ। बहुत ज्यादा नहीं, बस हाथ खाड़ के झगड़ा रही। हाँ, हाँ, हाँ। अब की पूरे मौजा में जात परजात का सबका नेवता देहे, हाँ। लेकिन हमार नेवता काट देहे। हाँ। और जानता है काका, हाँ? हलवाई जोन रहन ना, हाँ। उ हमरे पहचान के रहन। अच्छा। तो हम का करिन कि रात में गइन, तीन बाल्टी पनीर चोराए लाइन। हाँ। और लाई के सब भैंसी